चला भैया, आवा चली, फोन आए है, राजू बिगड़ा बाटे। अरे राजू बिगड़ा है, तोहका धिंग नाते कहे भैया गाड़ी ले ले, पैदल ते कहाँ जहाँ काम पाइबे वहीं कहवा पैदल चला, जहाँ पे 100 रुपये बचावे के चक्कर में। अरे बिना बचाए का होए वाला बा? बिना बचाए कुछ होए? चला पैदल है। तो तू यार मिस्त्री ने 100 रुपये तू सोचत मिल जाए, पी ले और पी के नुपुर गया है। शरीर कोनो काम के बा ना, चल नाहीं पावत है, टांगरी बजत है। अरे राजू, का तोहका कही भाई? का हो, कहाँ बाटा हो भैया? जब देखाता ही नहीं है। का हो? राजू मिस्त्री। अरे यार, देख। तोड़ तार देबा यार तू। इहे तो यार छता हमरी जान। बोलावा, बोलावा, चला कह दिया जाए। कहाँ गया हो भैया? ए भैया, नहीं रहो। आवा राजू, कब से आशा तोहार लखत है। इहे यार, बाँस बल्ली लगा, देखते ही बाहर। अच्छा, तो बड़ा जल्दी कह देत गए आवन भैया लोग। अरे राजू, हमार से एक चट मंगनी पट बिया, फोन गा ना तुरंत हाजिर। सही बात है। समय देखा कै बजे का? कौने में करे के भैया? बस यार मिस्त्री भाई, यही में करे के रहा, ये दोनों में। अच्छा, अच्छा। तब अब ढलैया वाले आ जाही। चला एक नाते एक पाइपिए पहले लगाए देते तो ढलैया फिर हो जाते, तुम्हारा दोनों कमो हो जात ना आज हुए। हमें समय ना है बाबू। चला ठीक बा, चला। ए मिस्त्री, हाँ? ई बतावा, एरिया इनकर बहुत लंबा चौड़ा बा, पैसे वैसे साइज बताए है कि नाहीं? नाहीं तो लगाए के बाद ठक ठक बाजी करेंगे। नाहीं, पैसो तो नाहीं बताए है। ये तो कमी के है। चला राजू, दे इहे गाँव घरे खान, परेशान जिन हुआ। का कुछ कहा जाता का भैया? नाहीं, नाहीं, नाहीं कुछ कहा। हाँ, सिखाई ना आइए। कितना देर कइ दी है तू पचे? अरे चला हो, लंबा। हाँ, ओ मिस्त्री। हाँ भैया। लोकल का तो ना लिया है? अरे नाही राजू, एकदम जूनियन है। अच्छा, अच्छा, अच्छा। और का? मुरझाए ना ना? अरे कतई मुरझा लगबे न करे। पाइपिया कै ठे हो? पाइपिया वो जैठ कह रहा था, बा। कंपनी के नाम तो नहीं लिखा बा एमे। अरे एकदम ओरिजिनल माल है, कंपनी के नाम लिखा बा, पर तू कहे ना बा, देखा है सच्चाई के एकदम। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, एमे मुरचा ना लागे। मुरचा ना लागे, एकदम कोनो दिक्कत नहीं। कैसे के मुरचा ना लागी एमे? ना लागी भाई, तो उठा तरे हो जाए ना, सीमेंट वाले तरे हो जाए। अच्छा। अरे भीतरा कहाँ से मुरचा लागे? ई तो भीतर हो गया। जल्दी लगावा, कैसे 10 बज गए आवत आवत। कब से लेपवा परी मशीन आवत आ? चला बताओ कैसे कैसे कराई के बतावे तो। देख ला। इहे है, अड़सैली बोलत है, जमा तो ना है। भाई देखा है, तोहार काम है, ओकर बतावे परे कुछ ना। देखा, हमार कहे मतलब ई बा कि ऐसन लगावा कि दरे दरे जौन लाइट हमेशा, मतलब बत्ती लगाई देई, हाँ, तो हाँ। हमेशा उजरार दिखाए सामने। ऐसन लगाया कि हमार घर एकदम उजियाला रहे। कौन बा? और तो हम वीडियो उडियो बनाई ना, एकदम चेहरा और हमार एकदम वही में चम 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 चमकत। अरे ठीक बा, तो बड़की वाली लगाई देब? हाँ, बड़की वाली लाइट लगावा। ठीक। एकदम कमरा एकदम हमार एकदम उजियार हो जाए। ना है, ना है, ना है, ठीक बा। एकर मतलब हम ना समझे, बड़की वाली का? अरे हेडलाइट, बड़की हेडलाइट। हाँ, हेडलाइट। अच्छा, हाँ। बड़वार रहत है। हाँ। ई मतलब ठीक बाटे, वही लगाई दे। अरे ललकी पियर की लागे। ललकी पियर की नीलकी सब लागी ना, पहिले एक लगावा स्लेब। चला, चला। एक छोड़ एक, एक छोड़ एक। ऐसन लगे चाहे। हाँ। दाहिने बाएं ना, चला। दाहिने, नहीं, सीधा, सीधा रहे। सीधा, सीधा। एक्कौ गड़बड़ान काम ना, तो पैसा वैसा जौन बचा बा ना, उ मिली उली ना। अरे नाही भौजाई, हमसे जेकर एक दाई कह दे, धाई धाई बोलावत है, धाई धाई बोलाए। टेंशन नहीं ले। तबे नहीं पहले एक दाई देखा करवाए के बाद। तो देख ही लेब ना हम। ई नातन के पकड़े है। अरे और का? चला। चला। अरे भैया रे, लेट जिन करा। चला। चला मिस्त्री। कौनी कौन चढ़ी? अरे आवा बतावत है। आवा। चला भौजाई। चला आवा। तू रहबू ठीक रहे, बताए जाबू। अरे तो कहाँ ये करवाबू, तो दूसरे के हैं? बे मर्दवा नहीं ते। एप्पे चढ़बा करबा ओप्पे। ओ हो हो, अच्छा चढ़ी एप्पा करी ओप्पा। सीढ़ी एप्पे लगी बा। चला चला ठीक बा। ऐसे चढ़ाई बा ना। चला ठीक बा। ऐसे चढ़ाए, यही पर से। एक पे जाबे। हाँ। वहीं से। चला, चला, चला। पहले हमार चली। चलता ना। चढ़ाई दे ना इनका सब, चढ़ा। पहले तू चढ़ा रहा, देखी कैसे चढ़ा तू। तू चढ़तो सीढ़िया नीचे से पकड़े रही था। चला भौजाई, पहले चढ़ा तू, तब हम चढ़ी। तू चढ़ा पहले। अरे पकड़े रहा सीढ़िया, रचब गड़बड़ा बा, चढ़ा। हमरे डर लागत। अरे बाटी हम नीचे, टेंशन जिन लोक ले, चल हम पकड़े हैं। तू पहले टन टनाए के चढ़ी गया। हमका नाई चढ़ाया। हमरे मुड़वा पर से अबू को सीढ़िया पकड़े। चला, चला, हम पकड़े करवाते। रहा। हाँ, पकड़े ही आवा। हाँ, डंडा पकड़े रहा। डंडवा पकड़ के जाओ। हमरे डर लागता। अरे अबू यार, तू चला। ना, हमरे डर लागता। का हो? तू कैसे आई? अरे अब तू तो के करवाए न चलबू तो? का करवाई हो? अरे वह कमवा और का? अंडा बंडा कहीं तो ना बोलाई। हम का यार तू अरे हम ना कुछ कहा था भाई, पकड़े था ही हम। हमरे डर लागत बा। अरे अब तू अरे एक दाईं डर लागत, ओकरे बाद सही हो जाए, चल। अरे है, कहाँ जाई? ओ, मिस्त्री। हाँ। डर लागत बा। पकड़े है, पकड़े है। ना तो आँखी ओखी में लग गया छटक के। नहीं, नहीं। करे जाओ। दिमाग खराब करे है। ओए, ओए, ओ डर लागत बा। का करे इतना मोटाई जो? अंदर, अंदर में जोश पकड़ा रहा है। आओ। हम जाते नीचे। अरे चला निचवा है हम। ना पकड़े है भाई, टेंशन जिन लिए। चला, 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 ठीक बा। चला निचवा बाटी, हम टेंशन जिन ले। ए मिस्त्री। हाँ भैया। केह लगावत है यार? जैसे बता रहा वैसे करत है, और का करे? ये जान ले कि जो पंखा लगावत है, हाँ। यही वाले में हमार मेहरारू हम सोई थे। अरे सीधा मशीनी हवा, मतलब हवा जाए। एकदम बेडे पे एकदम जान ले कि ऐसन बीचों बीच लगाया, हाँ, कि जौने हम रही तो दोनों मिले संगे हवा लागे। कौनो बात ना। और हम ना रही तो के अकेले नहीं लागे। कौनो गड़बड़ी ना हो, टेंशन जिन ला, खाली तसल्ली रखा बस। हाँ? हाँ। गड़बड़ी? अरे, मतलब कौनो दिक्कत ना हो। अच्छा, गड़बड़ी? हाँ, गड़बड़ी। हाँ, तो गड़बड़ी ना हो चाहे। चलो भाई, पैसा रहे। पैसा इतना लगाए है तो गड़बड़ी होई भी जा? नहीं, नहीं, ठीक। ठीक बाटे, एक खेत मान ला यहीं कह दे। और लइटिया वाला? लइटिया वाला करत है। अच्छा। अच्छा, ई बतावा, आज शुभ काम करत हा, हाँ। लेंटर वेंटर परब शुभ काम है, जान ला। हाँ, पर ढलैया तो होए देबे हमार। अरे, होए। अरे, ढलैया तो, अरे, पहले 501 रुपये दक्षिणा चढ़ावा, लड्डू लिया आवा, ऐसे काम ना शुरू हो। कुल जोड़ के दे भाई, अब कुल दे। भोजन पानी की व्यवस्था कर दिए, पनीर सनीर बनवाई दी है। ऐसा रहा भैया, हाँ। हमारे मैडम जी अकेले हैं, अच्छी तरह जानत हैं। आज केकरे चार मैडम हैं? बे फलाना, केहू घरे दू दू तीन तीन मेहरारू रहत हैं, आपस सब मिल के करत हैं, वो अकेल बा। फिर भी तोहार सब विदा हम खिचड़ी डलवाई दी। भाई साहब, खिचड़ी डलवाए है एकदम, उमे जैसे उथा डलात ना है। अच्छा ठीक भाई, ये मान ले हम तू खिचड़ी, अब बतावा हमसे अगर खिचड़ी खाए ले, दाली भीतरी दुल्हा कहाँ दबाई? भीतरी के बाद जगह? बे तोहार अरे भला भाई। बचवा, एका ढाले के बाद ना तो भीतरी हो ही जाए। अच्छा, ढाले के बाद? हाँ, हाँ। चला ठीक बा। ठीक बा। ओमे वाले में का देत लगा भैया? ए मिस्त्री। का भैया? बताइए हमें, हम फेसी लगवाऊ। हाँ। ई का होत? एक तो पकड़ चौदह ही रह गया। अच्छा, एसी? हाँ, हाँ, अरे, एसी लगाओ, चाहे कूलर लगाओ, कोनो दिक्कत ना, कुल बनाई देते तो है बढ़िया से। बढ़िया से बनाए हैं, हम अकेले रहा, बुढ़िया ना हमरे। हाँ। अरे, पतोहिए तो रहे। हाँ, पतोहिए। का बता रहा? पतोहिए बेटउआ के लेके रहे, काम का लेके रहे। अरे दादा, कभो कहाँ लगाए? बनाए, वह तो देत होए खाना पानी। कुछ कहा था का यार? ना। ना, तू सब का बतिया जात है? ना, कुछ ना बतिया। हे भैया का डरा। तो जल्दी करा, जल्दी करा, काहे के समय होइ गए बाटे भाई, आई यही जोनो नहु सब परेशानी बढ़ जाए ना। जानू हो। अब भाई न मिस्त्रिये वाले यही में पैसा मांगी, भाई उतर ही छते पर से। अब पैसा निकला ना है। वही हमहू सोचत है, आज बैंक में गए रहे, सर्वे डाउन रहा, नेटवर्क नाहीं चलत रहा, पैसवो नाहीं निकल पाए। सरवा हम अपने खाता में डलवाए हो तो ठीक रहा, जो तोहरे वाले में ट्रांसफर करवाए दे ना, तोहरे में हमेशा सरवा ई मजक मारी लगा रहत है, देख फलाना। काव करी, मिस्त्रीवा आई जाई, भी पैसवो मांगी, झाम फंसाई देई। अच्छा, सब सुना, हमारा कमवा सब हो गया बा कि ना? हाँ, एकदम ओके, हम वहीं से आए हैं ना। वहीं से आया, कमवा सब फाइनल हो गया सब आपन? फाइनल हो गया, ना, होते हुई आ मिस्त्री। भाई, दस में समझ ले फिर। हाँ? आ भाई दा। हाँ, तो ये अपन बुद्धि लगाए लड़के। हाँ, हम अपन बुद्धि लगाओ सब। लड़के, ए देख, हमें डराए ला जाए जी। हाँ। चुम्मा, चुम्मा वाला कहानी कहीं को नहीं हटा। पागल हो का तू? मतलब, अपने बतिया में रे भरमाई ले। इन तरह बोला ना, पगलाई जाता तू, हूँ कभाऊ, कभाऊ एकदम। हेलो, का करी मैं समझ ना, कौन नाटक कइ देई हम? सुना। हाँ। वाह, होना ना। अरे बाप रे, लेटा, बाप लेटा। रे। सुना। हाँ। बीमारी के नाटक कइ दे कि तू बीमार है। अरे बाप। अरे भौजाई, काम होइ गयो। ए भैया। अरे बाप रे। अरे हम कहे काम होइ गया, हमका साइड छोड़ा। अरे भैया, इनके देखा था अचानक से पता न कैसे इनके, पता न हमारे पेटवा में दर्द उठी गा। अरे बाप रे। का पेटवा में होई गे? ठीक। पता न कैसे भाई तोहरे लगवा से आयन, अचानक से जैसे चक्कर है सब, हमार कहा था हमारे यहीं दर्द होत बा बहुत पेटवा। पिरात रे। अरे बहुत पिरा। पेट और मेहरारू पिरात है, मनसेधू कहाँ से पिरा लिया? अरे बाप रे। अब पैसा उ का कहा था तू? कमो हो गया, अब दे दे तू, हमसे चला जाए। का दे दे? अरे पैसवा। हम ही कहत रहे ना मिस्त्री। अरे बाप रे। का कहत है भाई, जब तू पछे छत पे काम करत रहा ना, हाँ, हाँ। तो हम बैंक गए रहे। अच्छा। अब बैंक में ना आज उ डाउन बा, का कहत डाउन रहा था, नेट नाहीं चलत बा। कंप्यूटरा में हाँ, हाँ। डाउन बाटे, बैंको के पैसवा नाहीं निकलता। तोहरे खतवा में बा? हमरे खतवा में बा, लेकिन आज नाहीं निकल पाएस। अब इनके तबीयत कौन खाता है तोहार ना निकल पावत भैया? सर्वे डाउन बा बोल दे। हाँ, वही सर्वे डाउन बा। ए राजू तो गजब बजे भैया। ऐसा कर। घोड़ा के नानी इनका कैसे पता सर्वर डाउन बाटे? ये बासुका है, इनका हम तबीयत खराब दुनो परानी ऐसे अरे हम बोल ही नहीं पावत है ना, वो जानत हन कि हम का बोले वाली है। बाप रे। सर्वे डाउन बा। सर्वर डाउन बा, हमार टावर पकड़ में चला। हाँ। ना पैसा दूसरा ही कुछ दे दे। पगलाई गया का, का दूसर कुछ दे दे? गेहूं चाउर दे भैया, तो हम मारो से एक लड़की ऐसा करा मिस्त्री, देखा हंसी मजाक बात ना है ना, इनके तबीयत बहुत ज्यादा खराब होए तो तोहरे पास 1500 खुदा उदा। अरे हाँ भैया, 500 देता जाए दवाई का। इनके हाइये तामन पकड़ ले, ऊपर हम चढ़ खूब हचकाए काम कराए हैं, हे लगाइए, हम दुनो परानी रहे जो हवा लागे। एक्का दाएं तो ना वही गए बीमार भएने। अरे घामे में तू पचे कब से उनका लेहरा छते पे घामे, घाम से उनके लागत कुछ दिक्कत होई गया ना। अरे बाप रे। सेठाइन सुन ले, ई कला हम बहुत कुछ पढ़े है, सिर्फ एक ठे हम मिस्त्री के नाते परेशान है और कुछ कही बहन जान लग हमारे मुंह से आग पानी निकले अब मिस्त्री बाद में पैसा लिया, पैसा बा ना या उर्दा तो खुद उल्टा दवाई इनका कराई, बहुत बीमार है। अरे भाई अब करवाई लूहू, अब करवाए के बाद दिखा देता हूँ खोल के का करी। कुछ आराम भा हो? अरे कुछ ना, बहुत पिराता। देखा तो हालत इनकर बिगड़ी जात बा, अब हम काव करी, पैसा नाहीं बा। ई घमवा में इन्ने परेशान कराई देन हमें। हमरे बीजे बाबा ने इंजेक्शन बाटे, इनका 10 मिनट में छोड़ दे, तू ले जाए तो हमारे बहन देखा, सुई लागे, ठीक है। ए भैया, भैया हो। का? भैया तोहरे हाथ जोड़ी, पैसा बाद में ले ले, हमरे आदमी की तबीयत बहुत गंभीर होन जात, जाना भैया, तरस करा भैया। चला भाई, ठीक, का बताई, गाँव देश खात गया, कहता ना, ए भाई, चला काम कर जाए। के चला का कोई जाए राजू, गाँव देश का एक राजू उल्टा गांड में आले हैं, खटाई बतावत है तू। तोरे मुँह लगे देखत है, एको दान के समझ में आवत है। अरे बाप रे। देख ले का बोलत है, देख ले। बात तो सही बोलत है भाई, लेकिन का करी अब? जितना वो हम पर है, उतने ऐसे मारे जात हैं चपकाई के। ए भैया, ऐसे ना बोला, जात जात 4-6 दिन बाद आए, लई लिहा पैसा। अब कल इतवार होइ जाई, परसों सोमवार के निकाल के देब बैंक से। ए भैया, इनका समझाए के लई जा भैया। जाना है, भाई, जाए दे। नाहीं भैया, तोहरे हाथ जोड़ी लई जा, हम इनका अस्पताल लई जाते कौनो तरह से। जा। अरे बाप रे। 3 दिन बाद आई, पैसा चाहे। हाँ, हाँ। पैसा निकाल घरे रहू। हाँ, सोमवार के आया, सोमवार के। ना, हमरे लगे एक पे और चलत है। अरे जा भैया जा, ऐसे दिमाग खराब बा, जा। हाँ? गए उ साहब, उठा। गए? गए, उठा। अबे, भोसड़ा का है लोग ये। बढ़िया नाटक किया गवा। जीव छूटा। यही से हम कहे थे हम कलाकार है, लेकिन तू नाहीं मनता। यही बिदा हम कहे है कि तू अपन दिमाग लगाइबू तो काम बन जाए। 5000 कहाँ देई थे? हाँ।